भैया एकदम हष्ट पुष्ट ही जानता, खात पियत ही नहीं, चार टाठी खात ही अंदर ही, ठीक बा? अरे ऐसे टांग फैला के ले रहत है। ए बुढ़ऊ, हे? पूरा एक एक भदेली खात रहत है, हम का चार टाठी पावत ही? हमार जब से मेहरारू मरी बाटे, तब से हम खाना खाइत ना जात। हेलो, हाँ माई, भैया के भेज दे, हमें लिया के जाए। बुढ़वे इतना खटावत है हमें, जब से बुढ़िया मरी बे, और एक हमार नंद बा, ओकर काम नाहीं करे देत बुढ़वा। उ एक खटाठी उठाए, कहा था, "जिन बिटिया, जिन बिटिया, जिन कर।" भैया के भेजा, हमें लिया के जाए, इतना हमार गोड़ हाथ पिरात, बुढ़वा एक दवाई नाहीं करावत बा। एको दवाई नहीं, हमार नंदियो कुछ नहीं करत, खाई के हे, तै कैसे बतलात ही? अपने माई से बतलात ही। माई से बतलात हूँ तो और हमार बुराई करत हूँ। और का, देख ले माई, ऐसे बोलत ही ने। तुहिन खात हू खाली, हम थोड़ी न खात ही। हाँ, देखे ना बैठ खात रहू। भैंस से खाली ओलरी रही। तू ना ओलरी रहा, तू 10 मिनट ओलरू जाए तबो एन्हने घटत रहत है। हमारे बाबू के बुराई करत रहू ना? और का करत रहे? अच्छा, आज बाबू के तो खूब लतियाऊ। कौन बाबू? तोहको लतियाऊ भाई, तोरे बाबू को लतियाऊ भाई। आने से बतलाता हूँ कि अपने माई से बतलाता हूँ? हे, हे कुकुर के, अपने माई से बतलाता ही। आवे दे बाबू का आज, तो खूब लतियाऊ। हाँ, तोहको लतियाऊ, तोरे बाबू को लतियाऊ भाई। अयन बहुत ज्यादा बोलथिन। अयन, एको काम धाम करे के नाई? काम धाम करे के नाई, तुम काम धाम करके कलेक्टर बन गई हो का? ये है। तू ना एक बर्तन धो देबू का बड़ी हो जाबू? एक बर्तन धो देबू बड़ी हो जाबू, जा अपन काम करा, ये है। हाँ। बुराई कराई। एक काम धाम नाई करत हिन। अच्छा, बुराई हमार जिन करा, आवे दे आज बाबू। देखा तई माई, एको काम धाम नाई करती ने। अपने माई जा सुना, हमका थोड़े सुनावा। हाँ, हमका थोड़े सुनावा। एको काम हम नाई सीख लेते। बाबू के माई से बतलाता हूँ कि तू आने से बतलाता हूँ? कौन बाबू रे? आवे दे बाबू के। आवे दे बाबू का, आवे दे बाबू का। का उखाड़ लेही, का उखाड़ लेही तार बाबू? का उखाड़ लेही, खाली मेकअप लगा लेही, चल देही। हाँ, टे ना लगे, टे नहीं, हमार लिपस्टिक ये का उखाड़ तोर ना हो रे। हमार लिपस्टिक ये तोहरे लगे। सुगरिंग ना मुँह ले हैं, करियंडा माई। तू आउ करियंडा माई मोटका भैंसियो। अपने नैहर से आई है, नहीं है, कुल सिखत ही। तै अपने नैहरे से आई है, कुल सिखत ही, बुतना ऐसा हूँ जवान। चली जाओ काल अपने नैहरे, हियाँ देखाओ जिन जाओ। और का हम जाबे करब। और का हम जाबे करब। हाँ, जाबे करब। जाता ही अबे बाबू से बताओ, हम देख लूँ। जाते ही ना बताओ, तीन बाबू का कह लेंगे। जो तीन बताओ, तीन जाता ही, जौन मेकअप लगाए के से खड़ी हूँ ना। हाँ, जा। ठठुरे डाटा ही न पने, डाटा ही। अयन बहुत बोले छहुरे नान सीखे हइबे न के, कब कहते हैं ससुरे, कब कहते हैं नैहरे। और का नैहरे जाता ही और कहाँ जाता हूँ? अब लोग ससुरे जात रहे, तब लोग नैहरे जात रहे। जाता ही बाबू को बताओ बात तो का खूब खुनी। जा तू नाई, बाबू को बताओ तू नाई। हेलो माई, भैया के भेज, हमें लिया के जाए, कुल मिली ना आई हन घरे, अबे उहो गए बाबू को लगे। हे लड़के, हे, के हा तू? पागल है, चिन्हत रहू का हम? ना चिन्हत है, पता न के हा, घरा मिले चला जाता हा। ये चिन्हत ना जो हम पागल है। केकरे घरे आया हा? हमारे बहिनी कहाँ गइन? हियाँ घर ना तोहर बहिनी, पता न कहाँ घर बा। बड़ी पागल लड़की है, हमारे बहिनी घर ना हुई। ई ना होई गया तोहर बहिनी के, पता न कहाँ से चला आए मुँह उठाई के। ते हमें ना चिन्हत ही? ना चिन्हत ही। अच्छा, हमार बहिनी कहाँ गइन? घर में तहिन। बुलाओ। बुलाई? हाँ। हे, हे भौजी बाटो हो। हे भौजी, तार भैया आए हैं। बहिनी! का हुआ है भैया? अरे, कौन लड़की बैठाए हूँ? ये हमार नंदिया है, कंकाइनी है। अरे, कंकाइन हमको जिन मार। हाँ, हमकी जिन में सुगर के। ये कुल बनवा था। सहूर और ना बेकार, गोड़ और धइले कि ना धइले? अबे तहन मुड़वो धइले। हाँ, मुड़वो धइले ना। मुड़वो धइले ना। पानी वानी ना लाग दे के। पानी वानी ना लेके। बुढ़ऊ तोहरे कहाँ गएन? बुढ़ऊ पता न कहाँ गए हैं। गए हैं भट्ठा पे। काव करे? दारू पिए और काव करे? अरे। वैसे रोज नाटक फानत हैं। दारू और पिए थन का? और का ना पीते? नहीं, नहीं पीते, गए हैं काम करे भट्ठा पे। अच्छा, तो ना, हमरे बहिनी काहे सतावत हिया? सताव का कइले बा? तोरे गोड़ हाथ नाई बे? हे भैया, मैं हरदम लील के सोई रहा। हमरे बुखार बाबा, हमें दवाई नाई दिया ना, बिटिया बाबू। करे रे, तोका लिया जाए, चाहे अपने भौजी के ना दवाई दवाई दे। हरदम सोई रहत हन। करी है, खियावत है ये के खड़ा है। तो मनो खियावत है। हमारे तो खियाई थी बने के। हमारे तो खियाई थी। केतना झूठ कह दे। अगर एक बर्तन उठाई दे ना, जौन हऊ बुढ़वा बाटे, हरकई लागे, बोले, "उ नाई ने, उ नाई ने, करत नाई ने।" अरे बुढ़िया न भाई, कचरा तो उनका ठीक हो जाते हैं। देखो, तरह ठीक हो जाते हैं, बहुत ज्यादा जिन और ना भगवान प्यारी होई ना, ना तो सही हो जाते हैं, दारू पिए तहन बुढ़ाई दाई। अब तू आ गया है, रहे दे पानी वानी पिए के करे घरे के। अब तू चला घरे, हमें लिए एक बुढ़वा भाई आ जाए का तो। हे रहे, अगर घरे जाए तो टांग तोड़ के एक दारी रख दे। ए? अरे, तो कहत रही हम खाना बनवत ही, जा अपन खाना बनाई खा। अब हाँ जमा रहा, हफ्ता में बंटा में ढेंगला जाऊंगा हम वहीं। एक तो ऐसा गरमत बे चलाए सतावई। गरमत है, हम का करी गरमत है रे, हमन नहीं गरमत है। हमें नहीं गरमत है, मुँह उठाई चला इनको करावन की ना भिखारी। हाँ, चिन्हे तो नहीं है। भिखारी रे। हे भैया, चला भाई, बुढ़वा आ जाए, पनौती लगाई दे। हाँ, चल बहनी। हम साइकिल से आई है, इनको बड़ा साइकिल। छी, एक। का भैया, कब तू आया है? दादा, जय राम। जय राम, जय राम जी, ये निके रहा। हे बाबा, ये घरे जाता ही ना अपने भाई से। उठा, हम बतावत ही ने। उठा। करे हे, कितने देर से भाई बुलाई है तैया? हमें इतना जौन खटावत रहा था। खटबू ना, कहो भैया बतावा, एनहिन पतोह बाटिन ही, बिटिया हमार छोट भरे के बाद भुटिन्नी है, उ काम कैले बतावा। अरे हमहू जानता ही न कह पाई ही, लेकिन जब दुख तकलीफ होए, दवाई दर्पण होए चाहे कि ना होए चाहे, बताओ तुहिन। कवन है, इनके दुखा तकलीफ फिर लाग बाटे या? मार मूड़ गोर और बुखार बाबा, दवाई दिया या कदिन? सारा कलाकारी है जानता है, खाली लुबुर लुबुर इनका जबान चला थे बस। लुबुर लुबुर, लुबुर लुबुर तहार जबान चला था। तहार एक बिटिया जानता, हम चिंता ही नहीं रही, कहाँ तुम्हारे कुर्सी पर उठा, कहाँ तू बैठे रहा है? और का हम चिंता नहीं रहे आए हैं। भाई, लपस आए कुर्सी बैठ रहे। भैया जब तुम्हारे देखे ना बाटे, कैसे चिन्हे का बतावा? अरे बात सही है, लेकिन बताए देख चाहे ने, हमके कहाँ पाई, कहाँ उनको बताए, तब ना समझ पावत ही। ना समझ पाई, लड़कियां हैं भैया, दिमागदार ना आई, अनजाना के नहीं आई। और तो वो दवाई दर्पण ना लग देख चाहे। भैया एकदम हष्ट पुष्ट ही जानता, खात पियत ही नहीं, चार टाठी खात हुई अंदर ही, ठीक बा? अरे ऐसे टांग फैला के ले रहा थे। ए बाबू, हे। पूरे एक एक भदेली खात रहा था, हम का चार टाठी पावत ही? हमार जब से मेहरारू मरी बाटे, तब से हम खाना खाइत ना ज्यादा। आ, ये हो खाए ज्यादा। बुढ़िया जब से मारे, तब तू पनौती लगाया है। और का? आयन बहुत ज्यादा बोलती। पनौती लगाए ही हो? तू सुबह अपन कपड़ा लत्ता ना धोई पाओ, धोआत पतोहू सपने। तो कितना भी नहीं आवत ही भैया, पतोह कितना भी नहीं आवत ही। अरे दुख तकलीफ में धोए होए चाहिए नहीं अपनों के। हम भैया तोहका पहिले ही कहत रहे, लियाए चला, बुढ़वा आ जावे पनौती लगावे। पनौती हम लगावत ही रे, हाँ? और का? देखा था कैसे जबान चलता है, का चीख तरह देख लिया। बहनी, तू रात बोले जानता हूँ, जानता बाबा, हाँ? हम लिया जाब अभी जानता है घरे। नाही, अबे विदाई न होए। काहे के? अब देखा, धान के सीजन आवत बाटे, बेहन ओहन डाल दे बाटी है, धान ओहन लगवाए ले है, ओकरे बाद तब जाई है। हम धान जाके ना छुअब। काहे ना छूबू? ना छुअब। चाउरे उतरत है। चाउरे उतरे ढाई। एक हंडा डाल लेबू बस, वही भात निछाल ले लेंगे, दाल ले खाई है। दाल बहुत ज्यादा बोलती। देखा भाई, हम मनई ने करब, हमरे 10 बीघा खेत बाटे है, ए लगही हम बाटे है, हम बेहन उपार देबे, ए लगही है। हम ना 10 बीघा ना लगाबे, हम जाते ही अपने घरे। हे जाबू बाबू। हाँ लगवाबू? हम नहीं लगवाओ। हे बाबू, हाँ? देखा था फटी पुरानी साइकिल लेके आए हैं, कबाड़े सब पे बैठ जाए, छी, हम तो गाड़ी पे बैठ जाए थी। कहाँ तो गाड़िए भी बैठ जात हूँ? हाँ, कहाँ गाड़िए भी आज खड़ी भी है। पता न केकर लेके आई हो, बताओ तो गाड़ी हमारा है कहाँ तहिन। छी, छी। देखा भाई, ये तू चला जा घरे, जानता है? हाँ। विदाई होए ना, धान वान जब लग जाए तब जाई है। नहीं, हम जब धान छुअब ना हम। काहे के ना छूबू हो? हम ना छुअब धान। नहीं ना छुइहे हो, खाइहे खा लिए बैठ के। खा बिटिया जान खा खाई। हाँ, बिटिया खात हमार बिटिया है, ओकर बियाह शादी जब करब, अपने जाही घरे काम करे, ठीक बा? इहे ना काम करब बिटिया से अपने हम। तब सिखौबा ना, घरे जाए के सीखी है। हाँ, वह सीख रही है। हमार बिटिया जवन आए, ई काम धंधा ना करे, धान उन ना लगाए। हमार बिटिया ना पढ़ उढ़ के ना नौकरी करे। हमहू काम धंधा ना करब, हमहू जाते ही अपने माई घरे। हाँ, और का? तोहू पढ़ उढ़ के नौकरी पाए हो, तू ना काम करे तो का? ना काम करे, नौकरी तो इतना अच्छा खासा पढ़ रहे। पावत रहू तो का बियाहवा कराए देन तोहरे भाई बाप? नौकरी के हो तू? नौकरी करे हो तू। हे करियंडा माई, कोइले माई, तू ज्यादा जिन बोला कर, ए, माई, करियंडा माई, कोइले माई, जिन बोला कर, भैंसियो, सुगरियो। देख रहा अपन बिटिया कैसे बोलता है। ऐसे बोले, अब देखा, हिम भलवंशी बा, तू चला जा ना, मार खेदब वहाँ। चला जा ना, काहे मार खेदब? हाँ, मार काहे बोलाओ तू, बिना पूछे काहे बोलाऊ है? हम बोलाऊ भाई, का कहिया बा तू? अब कहा तो भाई, हम मारब ना, हम चीन्हब ना हम। हमहू तो का मारब। हाँ। अब आज हमहू न चीन्हे, मूड नहीं खराब करा हमार, ठीक है? ये चला जा, हम भलवंशी बता, नहीं चला जा ना तो उल्टा सीधा हो जाए, बस जा तू। अब हाँ, बाबा बूबी हम ना चीन्हब। हे रे, हे, हे। ये डंडवा डाल दे मुंह में। ए, डंडा है, बेना है, ऐसे मारब सटा किया। ए बहिनी, बहिनी, चुप रह तू, जानता हो? अगर अबकी कुछ बोले, ठीक है, फोन करो तो अबकी हम अपना आदमी लिया के आउब, 10 ठो लवंडा लिया तो तुड़वाई देब हम। अब्बे लिया चल। अबे जाते तो का, हमें पहुँचे रहे, अबे बक बक चालू कर देही। तू जा भैया, हम कुछ न करब, काम धंधा करेंगे। और मनई जुटउबा ना, तो हमारे गाँव वाले बाटे कुचवा देबे तोहका। यहाँ एक हड्डी न जाए पाए तोहरे घरे। बाबू है, हाँ? एका करियंडी माई जिन भेजा, कोई माई के हमका रोज बने के देखियाए। हे, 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 जा अंदर जा ताई, अंदर जा। ना, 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 हम जाब अपने घरे। नहीं बहिनी, तू जा घरे में रहा, अबकी जा, अगर कुछ बोले नहीं तो बताओ तू हमें ना, जाती बाबा तब हमने। हाँ, जा। हे, लिया, चला भाई ये। कहा तो ही जाए दो उनका, अबे रहा धान लगवा तो हम भेजवा देब खुदे। जा, जा सीधा, हम धान ना लगाउब। अब हाँ, इज्जत से बोलबू, मारब तो कंटापा तोहका तो। चला जाए ना, देख कंटापा मारब, यही मर जाबा। जा भैया। हाँ, जा। ए भैया, हम अगली आ चला। ए, ए, अंदर जा। हे भैया, बैठी। वहाँ जाबू, हट, जा अंदर जा। हे भैया, ले घरे में तू जा। हाँ। जा अंदर जा, कहा तो वहाँ पसेटब तोहका हम। जा अंदर, दोस्त का नाम के। बाबा, हम जाता ही अब से। हाँ, जा, फिर उठाई जिन चला आया, ठीक बा? हे दुल्हनिया, दुल्हनिया, हियाँ आओ तो। अवई। का हुआ है? लप्पे भरे में तहार साड़ी बदल गई। हाँ, नहाए है। नहाऊ है, 20 दाई नहा धोवा, यही काम लगा बाटे है। कामे धंधा चेत नाहीं बाटे है। तो एक बताओ, अपने भाई काहे बुलाई है? जब तुसे इतना खटउबा हमें, तब ना बोलाई अपने भाई बाप के। काव खटावत ही? हाँ? काव खटावत ही रे? ना काम ना करउबा, तुसे काम करावत है। काव करत हऊ, लड़ी ढकेलत हऊ तू, हाँ? वही खाना बनावत हऊ, हाँ? कपड़ा धोवत बाटू, हाँ? भैंसी गोबर करत बाटू, हाँ? और काव करत हऊ तू? हाँ बाबू, तू सही कहत हा। हाँ, एक एक गिरा दहूँ। ये हो, काम ना करी हो, महारानी बन के सोई है खाली। और का? देखा, ई लाज लिहाज ना इनके घूंघटा काढ़ ली। ना काढ़ब। अबे तो ये दिन में आए ना आई। 2 दिन के हैं भे। गिनती गिने ना आवत। ज्यादा बोला जिन कहत है, जबान जिन लड़ावा। हाँ, पहले बोला अपने बिटी जाके ABCD और गिनती सिखाई। हाँ। ABCD और गिनती सिखाई। तार बाप हमका नहीं कमा के देब जौन हमसे। देखो बापे के ऊपर जिन जा। हाँ, बहुत ज्यादा ही बोलती महाराज। अपना पढ़ लिख के बड़की कलेक्टर भई हऊ तू? हाँ। हाँ, कलेक्टर भई हई हो। भई हई तो। ढोरवा दबाई देब ना, स्वाहा होइ जाबू वहाँ। स्वाहा, जब तू ना हो जाब स्वाहा। अरे हम मुँह ना दबाई देब, स्वाहा हो जाब, स्वाहा। हमहू तोहर ए, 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 अब वह जवान लाफा मारब ना, सही होइ जाबू। हट ये सट। ना हटब, चुड़ैलिए, चली जाएगा नहीं। हट। अरे हे, हे, बैठबी तक तख्ता पे, हमरे सामने लाज लिहाज नहीं है, हाँ? बैठब। बैठी ही हो। कामे धंधा चेत ना, भाई बुलावत है। अरे मुड़वा बैठ गया। तै भाई के अपने काहे बुलाई ओका ससुर के? जब तू से इतना काम करावत है ना, बुलाई अपने भाई के। अब बुलावा, अब बुलावा, मार में गोड़ा सा टूट जाए उनका। बुलावा ही कर। ये बुला रहे हैं, भिखारी साइकिल लेके आ गया है। हाँ, चल, चल, चल। अरे मोरे बाबू बचावा। और का बोले रही थे? ओके, हमार भाई के है, हमार भाई के है करता है। और का? तारा है, लेके आई हन बड़े गाँव में अलग कहते हैं हमार भाई के है। केहू खोए, हमारे दुआरे खड़ी बाटे, हमार कहवाए। चाहे गाँव खोए, चाहे जहाँ खोए। तोरे तो गाड़ी बटबे नहीं कि हमरा साइकिल बा और गाड़ियो बा। हमार भाई, गाड़ी पंचर होइ गया है चक्का, साइकिल से आई होई ही। साइकिल से भिखारी हैं सारे तोहरे नैहरे वाले कुल देखे ना आई हम। बुढ़ऊ जब से बुढ़िया मारी बे दूसर शादी नहीं कर पौता। अरे एकदम पागल ये हो, हम बुढ़ा जाए शादी करब रे, विधवा औरत से शादी करब हम। और का तू तो विधवा है। विधवा ही है, मतलब मेहरारू मर के हम विधवा होइ गई हैं। हाँ। जवन मेहरारू मरत हिन, ओ मेहरारू के मनसेधू मरत हिन, मेहरारू विधवा होत हिन। जा, एकदम तू नाक कटाई डालू अपने माई बाप के। तो ना कटाई रे, छोटका लिए बेचम जिन बोला कर। भाई से सहीन बोले सहूरो नाहीं, हमरे बाबू बोलता ही। चुप। और तू बियाह कइ के ना लाया, हम चली जाब अपने माई घरे। अरे तो पागलो, हम जौने से बियाह कइ लेके अबू करे, बुढ़ापा रहुआ काम ना कइ पाए। वो काम ना कइ के। तबो करे रच बहुत, बुढ़ापा ज्यादा ना रहे, तोहरी के नाई रहे। अरे बाप, गुस्सा ना तोहरे पर, चली जाओ यहाँ से, लाज है, एक ढंग के नाई है, खाली एक ठो चली है लिपिट्टा लगाई के। लिपिट्टा लगाई के। और बुढ़ऊ समझा तू, एकर बियाह कइ दे, एकर में, एकर करही अपन जाए के। अरे तो बहिने बियाह होए, अबे हमार बिटिया पढ़े लिखे नौकरी चाकरी पाए तब बियाह होए। हम कलेक्टर बना। हाँ, कलेक्टर बने हमार बिटिया जवन है। कलेक्टर। बनी ही। और का, तोरी नाई गोबर ना काढ़े। हाँ, तोरी नाई गोबर ना काढ़े। नेन नेन चड्ढा पहिने लागे ही। और का? नजर लगावत है सुअर को। नजर तो लगावे करब। आजू के बाद अगर अपने भाई के बुला लिहू, हमसे बुरा के होए ना, जान दा तू। बुलाउबा बुढ़ऊ का, क्या लेबा तू? बुलावा तू, देखा गोड़वा तो तूर बैठा ही नहीं, बताओ तू। हाँ, बुलाउबा ही हम। हाँ, तोहूँ के मारब, उनहूँ के मारब हम, जवन चलावत हन मुँह उठाए साइकिल ला लेके। हाँ, तोका ना छोड़ब हम। हाँ, जे देखी थी ना। हे रे, हे बुढ़िया, चली जाई अंदर तक। हम कौनी ओर बूढ़ा नहीं रे, कौनी ओर हम बूढ़ा नहीं। अरे जा, जा, जा अंदर जा। अरे। बिटिया, तू डेरावा जिन करा, करा का झोटो ओटो ना ओनाई देवा करा, ओनाई ना खून देवा करा मुँह ना हुना। और का? और का, डेरात हू है, काँपे लागत हो ओकरे आगे। काँपती नाई, वो हरदम एक अलग खाए के सोई रहत ही, हम का करी? तोहू खाए लेवा करा, बनौते रही ना, तुरंत जाके ना निकाल खाए लेवा करा, लखा जिन करा करा।